जा तू, मेरे किनारे आपका भैया कलाकार है ना तू। वो सब यहाँ, हम कहाँ यार है? चला जाओ। वो भाई कुर्सी पे कहीं बैठ। किनारे बैठ। भैया रे, कैसे हैं आप सब? आप सबका स्वागत है हमारे दीपक मौर्य कॉमेडी में। आज देख सकते हैं ना आप, हम सब आज का ये अखिलेश कॉमेडी, फेमस कॉमेडियन है ये सब। आए इनसे मुलाकात करें तो देखो भैया रे, कुछ कहा जाता है। कुछ ना कहा जाए तो जबरदस्ती कहा होता है ये। भैया, आप सबका स्वागत है भैया के चैनल में। आप सब बताओ, भैया के चैनल, एक यूट्यूब चैनल है, का नाम है? दीपक मौर्य। दीपक मौर्य भैया यूट्यूब चैनल है। आप सब इनके चैनल जाए, चैनल को सब्सक्राइब करें और वीडियो देखें भैया रे कैसन बनाए यहाँ। जो कुछ गलत हो आप सब कमेंट करके सबका जरूर बताएं कि चीज़ गलत है, चीज़ सही है, ताकि ये अपन कमी सुधार लें। और ऐसे ही भैया के सपोर्ट करता है आप सब, बहुत नेक उपहार भैया रे मिले आए हैं। और कै जने की टीम है भैया आपके? हमारे पाँच छः सात जने। छः सात जने। छः सात जने हैं। हाँ। मतलब लौंडा लौंडा मेहरू हैं? यार, केहू ना है। केहू ना है ना? मतलब बनावा हम ना बने, बस चल नहीं। मोबाइल चला सो। चलो ठीक है, आप सब मेहनत कर बढ़िया से वीडियो। यार, ये तो हिचकी होता है, लड़के याद करता है ना। आप सब मेहनत करा, मेहनत से वीडियो बनाओ बढ़िया से, ठीक है। बाकी सपोर्ट करे में पब्लिक हमेशा तैयार है, लेकिन जब अच्छा करबे भैया तबे। हाँ, वो तो है। अच्छा करे तबे आदमी देखे। का नाम आपके? दीपक मौर्य। अच्छा, आपका दीपक नाम है। आपके? अमृत लाल वर्मा। मिथिले का नाम बताया? अमृत लाल वर्मा। अमृत लाल वर्मा। हाँ। कहाँ घर है आपके भैया? घरौली। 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 कौन? अच्छा, कौन बोला है? अच्छा, तो मतलब भैया यहाँ है, पाँच जने आए भैया, दो जने वो पीछे बैठे हैं, शायद कैमरा में वो मतलब आवे ना चाहते ना। चाचा आइए ना। शायद कैमरा में का दिन आओ दिन कमी आओ बिगड़ा बहुत। वही खातिर ना आया। ये भी ना आया होता है, बाकी ये भैया कैमरा चलावत हैं। चला ठीक है भैया, आप सब बढ़िया मेहनत करा, ठीक है, और कॉमेडी अच्छा अच्छा लावा, ताकि लोग खुदे आके देखें तो चैनल पे अच्छा लाया है।